जय उसान मैया की जय। आज हम आपका उसान माता की बहुत ही अच्छी कहानी सुनावत है। आप सब पूरी कहानी सुने, सुन के कमेंट में जरूर बतावें कि आपका कहानी कैसे लाग और कहानी पूरा सुना करें और ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहें। बोला उसान मैया की जय। एक महतारी बेटवा रहेन, तो बहुत गरीब रहेन। गरीबता रही उनके घरे, तो महतरियो पैसा दिए बेटौनू का, तो कहा कि जा भैया, नून और मिर्चा ले आवा खरीद के बाजार से। बेटौनू जाए, नून और मिर्चा खरीद के लावे, और जौन पैसा वही में से बचे, वही के एक ठी माला खरीद लिए। माला खरीद के नून मिर्चा घरे धरे और ले जाए के उसान माता का पहिरावे। कबो पहिराए के आवे, कबो घरे से जाए तो पहिरावे। तो पहिरावे, ऐसे रोज करें, वही में से दुई पैसा बचाए लिए, बचाए के ले जाए के उसान माता के माला पहिराए देत रहे। अब गाँव के मेहरारू सब वही मंदिर के लगे बैठी बैठी रहे, सब तो देखें, कहें देखा इतना इनके गरीबता बा घरे में, इनके महतारी इनका पैसा देत है नून मरचा लावे के, सामान सौदा लावे के, ते वही में से पैसा काट कपट के लाए के उसान माता के माला पहिरावत हैं। अब कौनो कौनो मेहरारू